आप सबके प्रणाम, पंचव राम राम। आज पुन से एक अवधी कविता सुनावत हई आपके। सुना कि हर जगहा मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान, आपन जाय न एको रुपया, रखैं हरदम ध्यान। हर जगहा मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान, कि आपन जाय न एको रुपया, रखैं हमेशा ध्यान। खाएं दूसरे के जेब से पान, खाएं दूसरे के जेब से पान। हर जगहा मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान। अइसे एक जने हमरे बगल हैं, नाव बा रामलाल। रामलाल बोलेन पत्नी से कि मुर्की ब मोर कलाई। रामलाल बोलेन पत्नी से कि मुर्की अहै कलाई, चोट मोच क सबसे बढ़िया आयोडेक्स दवाई। बहुत पिरात ब रामकली, मेहरारू के नाव रामकली, कहेन कि बहुत पिरात ब रामकली, न तनिकौ देर लगावा, पास पड़ोस से ढूंढ ढांढ के आयोडेक्स लियावा। आधा घंटा रामकली ढूंढिन त लौट के आइन। केहू के घरे न आयोडेक्स बा, कहि के मुँह लटकाइन। रामलाल डांटेन, रामलाल डांटेन, चुप, तैं का जनबे रे मनहूस, सबके घरे होए ये पड़ोसी, सबके सब कंजूस। सबई के घरे होए, केहू नाहीं दिहेस। अब का करी, अब का करी, अपनई निकार समझ ल, खुद रखे हैं अपने घरे, आपन न खतम होए। कहेन कि अब का करी, अपनई निकार बा, दर्द से निकसत जान। खाएं दूसरे के जेब से पान, खाएं दूसरे के जेब से पान, हर जगह मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान। अच्छा, रामलाल बिन घी के खाए ना, एकौ कवर न सरकई। घिउ खाए के बहुत शौकीन, बिना घिए के खाना नाहीं खातेन। हाँ, रामलाल बिन घी के खाए ना, एकौ कवर न सरकई। नीम के सीका से निकार के घिउ रोटी में चुपरई। 1.5 साल में आधा पौआ रामलाल घी खाएन, एक माह मा केतना रुपया जाय, हिसाब लगाएन। सोचेन, अइसई घिउ खाबै त ढेर खर्च होइ जाए। सोचेन कि अइसई घिउ खाबै त ढेर खर्च होइ जाए। सोच समझ के आधा पौआ पुन खरीद के लाए। अब का किहे हैं? रामलाल घी डिब्बा में भरि दिहे हैं लटकाए खूंटी में, देवारी में। रामलाल घी डिब्बा में भर दिहे हैं लटकाए। अब हर कवर उठाए, देखाए के डिब्बा कैती खाए। खतम न होए तब काहे अब रामलाल पैसा लगइहीं, अब आखिरी सांस तक अइसई रामलाल घी खइहीं। कंजूसन के पैसई सब कुछ, बसई इही में जान। कंजूसन के पैसई सब कुछ, बसई इही में जान। खाएं दूसरे के जेब से पान, खाएं दूसरे के जेब से पान, हर जगहा मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान। अच्छा, एक जगहा नेवता में हमहू रहे, रामूलाल रहेन, साथे साथे रहे, त देखा कि चावल दाल प्लेट में लइके रामलाल जी खाएन पहिले, चावल दाल प्लेट में लइके रामलाल जी खाएन, पुनि बादाम का हेलुआ भरि के मजे में खूब उड़ाएन। खाइ चुकेन हलुआ, तब पुन से लिहेन वो चावल दाल। हम तब कहा कि रामलाल जी, तू त किहा कमाल, हाँ? चावल दाल, बादाम के हलुआ, पुन से चावल दाल, अरे, ई कौन खावा? चावल दाल, बादाम के हलुआ, पुन से चावल दाल, तोहरे ऐसे खाबे में बा कौनो गहरी चाल। काहे अइसन किहे? त रामलाल बोलेन कि उमस बा, मौसम है खराब, देखत नाहीं है कितनी गर्मी पड़त बा, उमस पड़त बा, हाँ, पसीना से शरीर हमेशा तर बाटे, कपड़ा भीग गवा बा। रामलाल बोलेन कि उमस बा, मौसम है खराब, ऐसे में होइ सकत है कै या लागै पड़ै जुलाब। कै होइ सकत है या दस्त होइ लागै, हाँ, पेटकरहरी पकड़ लेई। अब कै होई कि दस्त, अब कै होई कि दस्त, न बाँका होए एकौ बाल, काहे कि कै में चावल दालै निकरे और दस्त में चावल दाल। ऊपर नीचे कहूँ से निकरे, क्या दिमाग बा ई कंजूसन के, देख ले रच के। कहत हन कि ऊपर नीचे कहूँ से निकरे, निकरे चावल दाल, बचा रहे बादाम क हलुआ, बीच में पौष्टिक माल। हानि में ये लाभ के अपने रखें हमेशा ध्यान, हानि में ये लाभ के अपने रखें हमेशा ध्यान, खाएं दूसरे के जेब से पान। हर जगह मिल जइहीं तोहका कुछ अइसन इंसान, कि आपन जाए न एक रुपया रखें हमेशा ध्यान, खाएं दूसरे के जेब से पान, खाएं दूसरे के जेब से पान। आप सबके धन्यवाद।